को रुका। का भा? तो यार, वजन बहुत ज्यादा है, हमका पैसा ना लागत है। अरे यार भैया, आधा नोट है, आधा चिल्लर है एमें। 20 गुल्लक फोड़ा का जाए तो इकट्ठा भा एमें पैसा। चेक करा। हाँ, चेक कर। ए, हट, रुक पहले। मुंह खोले हमके। मुंह खोला, मुंह खोला। मतलब गद्दारी। मुंह खोला। पैसा चाहिए। मुंह खोला जल्दी से। हाँ ना, ले, खाई ले। टोआ टोआ ना करा करा, बालक टाइम ना रहत। हम कहत ही। का? ले जाओ ना, निक्की के छोड़े आवता। हम तो कहत ही दो चार दिन और रहाई द्या, का करे छोड़े जाई, तनी तोहार नौना रोशन होइ जाए ना गौना में हमरे। असल में केउ जनते ना गौना वाले कि तोहरे एक आठी बहिन अउरिया है। ज्यादा ना बोली ना बोला, ठीक बा? ले जा, छोड़ के आवा। कवन बोली हम बोलत ही? जब कहत रहे वही दिना कि जाई छोड़े आई, तब तो कहू रहाई दे दो चार दिन। अब काहे पहुँचावत या, रहाई दे। चल के अच्छा छोड़ा, ज्यादा टिपिर टिपिर ना करा करा। हाँ, अब हम टिपिर टिपिर करत ही ना, नाक कटाई लिही। सढ़ुआइन? का? हम तो कहत ही रहतू अबे दो चार दिन। हम ना रहब। अरे काहे का? अरे अबे उ गुलरी वाला खेतवा बचा है देखे। हरदम ना टोनी ना मारत रहा करा, ठीक बा? कवन टोनी मारत ही? अब आराम से लेके जाया। नहीं, हवाई जहाज बन जाब ना, उड़ाए लइ जाबे। कौन भरोसा का तो ढकेल दे। बैठा, जा निक्की। चला दीदी, जा दे। ठीक बा, खुश रहा। आ ठीक से बैठू। तू ठीक से चलउबो करया। का भा जीजा? अरे वो पता नहीं के बेहोश है। रुका, ना चला। अरे यहीं रहा, हम देख के आवत है। कहो ए, कहो ए भैया, कहो ए। का होइ गया है एका? यहाँ पानी नाहीं ली नहीं। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन, कहाँ चली गई सढ़ुआइन? हाँ? ई कहाँ गायब होइ गया? कहाँ चला गवा? बतावा ले, ना हम इधर के भए, ना उधर के भए। अब ससुरारी जाई तो बूढ़ा हमरे कलकलाए, और घरे जाई तो मेहरारू कलकलाए। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन, निक्की, ए निक्की, कहाँ चली गई? बहुत जल्दी पहुँचाई के आई गया। अम्मा बाबू मिले रहे ने? का बा, कुछ तो बोलबे, तू इनसे पूछत ही। का भा का? जौन तोहार महतारी बाप सभ्यता सिखाए रहे, उहे भवा। ता का कहे के मतलब हो बा? निक्की भाग गई। कैसन, कहाँ भाग गई वे? वो असल में मिला हेलीकॉप्टर लेके आए, ऐसे बैठा के लेके चला गा। ऐसे पूछत यहाँ ना जैसे हम देखत रहे कैसे भाग गई। अरे गड़िया तो तोरे बैठी रही नहीं। हाँ, गड़िया बैठी रही, जात है रस्तों में एक आदमी मिला बेहोश रहा रोडवा पा, तो हम कहे जाए उतर के देखे आई, चला गए हम देखे, एक ऐती देखत है तो गायब ही है, और फिर एक ऐती देखत है तो वो गायब है। अच्छा, एक बात बताओ हमका। का? जौन जोखू के बेटवा के मारे रहा, ओनही तो ना रहेन? एकदम सही कहती है। उ साला कहतउ रहन कि बियाह करब इनसे हम। उही गलती है ये या, हमरे निक्की में कोनो कमी ना बाटे। हाँ, अब तोहार निक्की जौन आटे दूध से धुली है ना, बोलू ना फालतू, बता देत ही बस, मूड हमारा है खराब। बाबू, अब 5 रुपये दे चूरन खाए के। अरे दबौचा यार, देत ही तोहका तो। दबाए तो है ना। हाथ गोड़ पिरात है, काका, तोहका कहे रहे ना, अपने लौंडा के समझाए के रख्या। अरे भैया, रोबात काहे, बतावा, सहूलियत बतावा, कौनो बात ना। अभी जान ले काका, पानी सिर से ऊपर होत है अब। हाँ, तो उलझ दे ना ओका। एक बात बता दी, हम मजाक करे के मूड में ना भाई, बता देते ही। अरे तो भैया, कुछ बोल बे यार, रोबात है बहुत मार। का बोली यार, तोहार बेटा हमार सढ़ुआइन भगा लइ गया। अरे यार, लौंडा हमार घरे में खुदा बतावत है तू। घरे में नहीं, दुआरे में बा बतावत है। जात रहे हम अपने सढ़ुआइन के छोड़े, रस्ते से जौन आटे गायब कइ देहेन। अरे मान ले के और भगा लेगी होए तो? कैसे हम मान ली के और भगा लेगी होए? प्यार होए करते हैं, भगा दूसर के लेगी। भैया, चीन्हे है कि ना तू? हम कुछ ना जान, पहले अपने लौंडा बुलाओ बस। ए लौंडे, अगले सुबह। का बा बाबू? हियाँ। का बाबू? हमार सढ़ुआइन कहाँ है रे? कहाँ है? बता। का, हम तोहार सढ़ुआइन ना जाने। ए भैया, रुक जा, रुक जा, ताई हम पूछत ही। का पूछत है? शांत रहा तनी के। हाँ, जल्दी पूछा। मूड अरे ए लौंडे। हाँ? ए मुलक। हाँ। ई का बा करता है तै? हम का करते बाबू, हम तो कुछ ना करते ही। साफ साफ बता दे ना, खींच दे साले नहीं के भाई तोका हम। हम बाबू कुछ ना करते। हमार सढ़ुआइन किडनैप करे बाट्या। बाबू, ये झूठे लगावत हमरे ऊपर इल्जाम, हमको जनबे ना करी। रे ससुर ना दिया, नसाइन कहत है। बाबू, वही दिन मैटर हम उनसे मतलबे ना रखे। मतलबे नहीं रखू, कौनी गली मुँह दिखाउब हम, बोल, बता दे। हाँ, हम ना जानते बाबू, तो का करी हम? नहीं जानती है? इनका इतना बड़ा अख्तियार कैसे कहेन हमका ये? का बा, का हो जात हो का बोल? हमका का बा, कुछ नहीं। सही सही बताए दे ना, हम मारे लागब ना तो इनकी ठान ना मारब भाई, गिराए कचरा बताए देते हैं। अरे कल्लू भाई, जब बतावत है ना जानी यार, जबरदस्ती यार तू पूछत है। तुहिन वही दिन कहत रहा बियाह करे के ना, तुहिन कहत रहा। अरे बियाह करे कहते बाबू, हमका यहाँ लाते घूंसत समझाएन भैया, हम फिर हम कहे छोड़ दिन तब से यार। हम कुछ ना जाई, हमार सढ़ुआइन लाई दे, बस चाहे जहाँ से लाई दे। अरे बता दे यार बाबू, कौन इज्जत अरे रही है? साफ साफ बताए दे कहत ही, अबे समय है। अरे जब हम जनमे ना कि का साफ साफ बता दी, अब ओ, नसाइन पहुँच गया घरे तोहरे। हाँ, हाँ, तो मारे तो आइए। मारे से ना तो और कैसे आए? मारा साले जूब जा लिया हमारे। बाबू नाक कट गया तो है। डायरेक्ट नाक कटा लेता साले तू। यार भाई, हम सही से हमका ना पता इनका सढ़ुआइन कहाँ बा। बाबू कौन मुँह दिखाइए गाँव में? अरे तो जवन है तौने दिखावा, लेकिन जब हम का कहती है? बेटा टपाक जबान चलती है। पाथ देब दुइनो गलवा तो है हम। जब देखा तब साल नहीं को रहन मिलत रहत है उनका। अरे हम हैं तो रहन देता है, ये एंग एंग का कुछ कहबे न करबे। अरे का हम भगाए, क्या बताओ तो है? वही भगाए हो, गलत करता हो तो हमरे साथे बैठा बा, हाथ गोड़ हमार दबावता है। ऐसे तो मतलब हम हैं गायब है इतने घर में, घरे भरे में। घरे भरे में तू ना गायब है, हमार सढ़ुआइन गायब है, तू लइके भगाए या। अरे भैया, हम कहते का सबूत है जौन हम भगाए ही? सबूत जौन दिन आई जे हाथ में ना, तिनकी खान हम रहपट ना मारब, फिर जान ला का करब, कचरब लाठी डंडा से मारब। सबूत आई जे जो मर्जी का तवन का, जब जो मर्जी का है तवन। अरे बाबू। तभी तू पगला। बाबू, जब हम कहा थे, जबान लड़ा, कैसे जबान लड़ा? बहुत अरे रह दे यार। एका सारी मारब आज हम। अरे यार, जब कहा था ही। छोड़ बताए, हट। अरे बाबू, रह दे। हट, क्या बताई तू? रह दे, कहा था ही। तू काहे बीचवा में आ जाता है? अरे जिन मारो ना। बैठे। मारे जो ज्ञान है, बस आला मारे। बैठे, पहले शांत हो। चार कवर खाना नहीं खाए दे मैया। बाबू, बुढ़न की माई कसम खाए कहते हम ना जानित बाबू। देखत है, देखत यह मारब सन कह देब आज। हमार मूड जिन खराब करे, ससुर के नाती। 1 घंटा आराम नहीं कर पाते, खाना पीना खाए के। तो सही रतिया का करते फिर? अब भाई, गाजब तुरंत अब आए उठ के। अरे बाबू, रहा है, मान ले, इन्हें भगाए हो तो। अरे यार, नसैन कहता है भाई। वो तो वही जिन मैटरवस कहा था, जौन पकड़ा करे हम। अरे पकड़ी ना करे हो तू। हाँ, तो वही तो हम कहत ही। पकड़ी ना करे हो तू। ससुर के नाती। अब तू शांत रहा यार, तू हिन तनी मुंह बंद करे रहा। हमार मूड खराब जिन करया। बस हमें बता देता ही। साइलेंसर है, तउआते रहते हमेशा तू। ओका लागत अरे है। यार बाबू। छोड़ बताइए अरे यार, तो। रहा दे, जब कहा था ही तो। ले ले लाठी पीट डाबा, पीटे से अगर आई हमके सड़वाइन तो। तू हूँ ऐसे यार, मुंह ना बंद कर सकते हैं। ना देखा जबान कैसे डोलावता है। अरे यार, ओकरे सामने हमका उल्टा मारा था यार। तो बहुत इज्जती हुआ है ना, मारे ना। बांध के मारत गए रहे हूँ तो। अरे हुआ ज्यादा हुआ पिछुआरे रहे हैं। पिछुआरे रहू। मतलब वहीं आए है, बने में तू बैठी है, घर आके बना अटे। ए, लौट, लौट, लौट इधर, लौट। बंद करो इसको। भाई। हाँ। कब तक इनका ऐसे रखाई जाए? कौनो दिन फुर्र होइ जइहें। हम तो कहते फोन का एक डील फिक्स कर ले। लगावा फोन। ठीक है। हाँ, 20 लाख रुपये मांगे। ठीक है। अरे, ई मायने ना रखत हम के बोलत ही, कान खोल के हमार बात सुना, हमका 20 लाख रुपया चाही। हाँ, तोहका आपे सढ़ुआइन प्यारी है कि नाहीं? हाँ, तो ठीक है, 20 लाख रुपया लइके केहू दूसरे हाथे भेज द्या। जगह और टाइम तोहका हम बाद में बताउब। हाँ, ठीक है, काम होइ गया। ठीक है। ओजनी में है। ए लौंडे, तई सानी में थोन लगवाता हो। चल, ये मजबूत ही है। छनिया उठावा, थनिया हम लगा देते हैं। ससुर नाती हम उठाई, उठावला के हम। पकड़ा। ऐसे कमजोर हो जाई, हमसे छान उठवावत यहाँ है। दा तगड़े। धरा। काका। हिलावा जिन यार ओका। हाँ भैया। काका, हमसे गलती हुई है, तोहरे लौंडा के ऊपर हम शक करत रहे। का भैया? असल में हमारे सढ़ुआइन के किडनैप करे है। किडनैप करे है? हाँ। अच्छा, यार, हम का करी हम? 20 लाख रुपया मांगत हाँ। एक मिनट रुकिए। ई बताओ, तै किडनैप करे है का रे? हम ना करे है बाबू। अरे, तब कैसे कहा था बेचारा ई? ए काका। हाँ। हम आए ही आपके लगे एह बरे कि उ 20 लाख रुपया जौन आटे, हाँ। इन्हीं खाते भेजवैया है। इन्हीं खाते? जहाँ बताए यहाँ ना, अभी बताए ना है ना अड्डा। बाबू, हम जाब ना, सढ़ुआइन इनका फंसी है, ओकरे बाद हमका भेजत है, हुआं पैसा दे, पता चला गोली वोली चला दे, तो हम ना जाब हुआं। भैया, तू ही जा, चला जा। अरे यार, ये बताओ, हमरे सढ़ुआइन से प्यार करत है? अरे, जब प्यार करता है यार, तब ऐसे दाम तू हमका फंसावत है, ओकरे बाद। असल में हम सोचत रहे ना, जे पैसा लइके जाए, वही से अपने सढ़ुआइन के बियाह कर। हम जाब यार, पैसे ले, खतरा हम अपने ऊपर ले। रुक जा, केहू ना जाए, बाबू जइहें हमरे। अरे तो यार, बाबू इनके सढ़ुआइन से बियाह करिहैं। यार भैया। हम जाब। हाँ, केहू जने जा, लेकिन चा, ए बरे हमका मना करे है, तू जिन आया। सुना पहले, तू जिन जाए, हम तोहार जान जा सकत, हम जात ही। का तोहार जान ना जा सकत यार? हम जाब, एमने के इनके सढ़ुआइन से बहुत प्यार करी थे। ओरहा ना तो काटी डाउ भी हो जान ले हा। काका शांत रहा, हमार कमवा हो जाए तो बस पीछे पीछे हमहू से जाबे। बाबू, अब आए यहाँ तेल लगावत ना, ओकरे बाद कहता ओरहनो है। हाँ तो भैया तू दूसरे जाने, हम नहीं जानी, बता देत ही। कुछ ना बाबू, पैसा रखे रहा बस। चला। बियाह करावे बिना टेंशन नहीं। पैसा तो हम रखबे करब, वो मत तेज ही जा। आओ चली तू। अरे का दू जने करबे बियाह? नहीं यार। हाँ। मान लो कुछ मामला गंभीर है तो थोड़ा थमा रहा ना, चाव चली। अरे यार बताओ तो फिर अब चला। सरवा जौने खंडहर में आया है कि के बा हियाँ? हाँ, पैसा लाया हा? पैसा लाया हा पूरा? पैसा पूरा है। पहले माल, ओ लड़की। पहले पैसा दे, ओकरे बाद लड़की मिले। नहीं, पहले लड़की बोलाओ तब पैसे दे। भाई, आ जाओ, काम हो गया। लड़की आवत के पैसा दो। अरे चला, लड़की के हाथ पकड़ ले तब पैसे दे, समझे? आवा, एक हाथे दे, एक हाथे ले। का हो, किडनैप कैले या तोहर सब वजह जान ला, हम आहू लगाए हैं मैं। बात कम करा, पैसा दे। को रुका? का भा? तो यार, वजन बहुत ज्यादा है, हमका पैसा ना लागत है। अरे यार भैया, आधा नोट है, आधा चिल्लर है, मैं 20 गोल्लक फोड़ अगर जाए तो इकट्ठा भा में पैसा। चेक करा। हाँ, चेक कर ले। ए, हट, रुक पहले। मुंह खोले। मुंह खोला, मुंह खोला। मतलब गद्दारी। मुंह खोला। पैसा चाहिए। मुंह खोला जल्दी से। अकेल बोलाए बाटेन, ए, तड़फड़ाए जिन ढेर। हे हो तो तोर भाई का पोकई। कर दे। खड़ा हो, खड़ा हो। यू खोला। मुंह खोल। खोलस। कहाँ रे? कहाँ भागत है साले? कहाँ? अबे बैग लग भागत है। हटा हाथ से। ई तो यार वहीं हमका मिला रहन बेहोशी हालत में। बता, पता। पकड़ा। का रे, तोहका के बोलाइस, पहले ही बताओ। के बोलाइस? ये नहीं, हमको बोलाए हैं 5 लाख रुपये दे के। साले तू भाई होई के गद्दारी, हैं? हमार सढ़ुआइन तोहार सढ़ुआइन भई रही, लेकिन तू साले नहीं के हमरे साथे जो ना दलाली, हम काहे तो बिना? कहत है सिलाई मशीन लगेंगे, मुंडहवा सीधे तो लागे कि नकली बार लगाई दे, सही हो जाए ये। पहले बताओ, काहे बिना ते जो ना इस तरह करे? बताओ ते भैया महाराज जी। पहले बताओ, नहीं हम भाई ही लगते। ए भाई, बताओ। बताओ ती, जैसे भौजी के नइहरे। हाँ। भाई आए ना उनके। हाँ। अब 50 लाख की प्रॉपर्टी है। हाँ। अकेले लेबे, हमको हम हिस्सा देबे ना, तो हम कहे 20 लाख पहले ना हम सरकार ली। अच्छा। उहे है, सढ़ुआइन इनका एक नाती तगड़ा, तगड़ा। ये मारे रहे, मशीनी बांध के मारे, मशीनी, मशीनी मारे। ए, मारा ना। अरे तो इस तरह गलत करे, हम बतावा, हमका मारे है तू। हाथ छोड़ा तो पहले मेरे सढ़ुआइन। हाथ छोड़ा। ए कल्लू, शादी करौबे कहे है। होश में रहे। शादी ओदी कुछ ना होई। ये तो बात पलटत है फिर तू। कुछ ना होई। कहाँ, कहाँ लइके? हाँ? खड़ा हो, खड़ा हो। साले, एक काम करा, पुलिस के फोन लगावा, हमार भाई जाए जेल, इहो जाए जेल। भैया, हमार कोनो गलती नहीं, नहीं हमका बोलाए रहन पैसा दे के। दिमाग तू ही दे रहे हमका। आओ जल्दी घर में, भाड़ में जाए, सब अपन काम करे, जब बियाह हो कहीं काम मतलब है हमका तो का। ए, रुक रे। अरे रुक, पैसा हमरे हाथ में। ले चलती, घरे ले चलती। नहीं, तोरे ऊपर विश्वास ना, ना, सारे भाई है कि तू गद्दारी के, छोड़ पहले पैसा, छोड़, हट। चल, आवा।